जौन ई आपन सूरत लिए हो ना, मारब जौन थबड़ा, मोर लाल हो जाए। अरे मोरे माँ। नैहरे से लेके आए रहे हो? ए बूढ़ा, ए, ज्यादा बोलबू, चाप दे निपुर जाबू, समझ में आई? हाँ। बुढ़ाई जाई, बौराई जाई, हो का? बड़की आई है, इनका वाली भाई है। खड़ी हो, पहले तोका बताई। अरे न त कहाँ जाबै, ना जाबै। एका हम घर से निकाल देब, का करबू तू? कुकुर से जवन हो गई। का खियाए रे? ये जैसे हमरे लड़कवन के बस में करेब ना, वैसे बुढ़ियो बस में कइले है अपने। तोर माई बाप ये कारण का जाए, सबके भूत प्रेत कइके अपने ओरी कइले है। हाँ? ई कुल तोहरे आवत है दीदी, हमरे नाहीं आवत है। हमरे आवत है? करत तू हौ, काऊ हमरे आवत है? ई बुढ़िया काऊ खिया जौन तोरे ओरी चौड़ियन चली आवत है। और आज से तू हमरे लड़कन छू जिन, बताई देती है। और ना छुअब भगवान तोहरे लड़कन के, बस जब भगवान हमें देहिन त हम खिलाउब, तोहरे लड़कन के ना छुअब हम। देखे तोहे भगवान कहिया देत हैं। तोहर ऐसे करतब है ना, भगवान तोहर सुनबा नहीं करी, देख बातें छोड़ दे। घिउरो तुझे ना किए नहीं सही।